बहुत मजा आई तुमका। हाँ? हाँ, बहुत मजा आई। अरे ना गुस्सा। देखा कितना सुंदर लागत यहाँ। हैं? अब ये तीन बच्चा दइहैं भैया, जाने? इन्हीं भरोसे जान ला, सब बीतत है। का हो चाचा? हाँ भैया। कस बकरिया के दुल्हन उल्हन बनाए है? अरे भाई, दुल्हने जाना एका। का है? हाँ राजू, तीन तीन बच्चा एक जान देत हैं। अच्छा। और का? मतलब तीन तीन बच्चा दिए तो दुल्हन बना लेबा तू? दुल्हन ना भैया, मोहाइत बहुत इनका हम। अच्छा। हाँ, ये जान ला। हाँ, बहुत हमार, ये जान ला, हीरो है। मेहरारू ज्यादा? हाँ, मेहरारू ज्यादा मोहाइत राजू। या देखा, लाली लगाए ही, चश्मा लगाए ही, या। बहुत सेवा करत है, हमका लागत है। या, हाँ? बहुत सेवा करत है, लागत है। अरे, सेवा बहुत करी भैया, भूसा खवाई, गेहूँ खवाई, चराइत है। बेडे पे सोआवत आवत है? हाँ। इनके खातिर इंतजाम मतलब पूरा है एकदम? पूरा भरपूर। जैसे मेहरारू लड़के लेकर लाग है, कूलर लाग है भैया। अच्छा, अरे बाप रे, इतनी सुविधा तो हम सब इंसान के नहीं देखे ने यार। कूलर के लगे बैठा थी, इसे चला करत है भर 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 भर। यहाँ देखे थे कि एक जने के सोए खातिर खुद के कूलर नहीं ना, तू बकरी का जौन है एकदम बनाए ठनाया, कूलर में सोआवत है। एकदम, एकदम, हमार मेम्मे हुए। मेम्मे हुए? हाँ। मतलब प्यार से मेम्मे कहा था, देखा उनका वो बलिया गिर गए। हाँ? टूट जाते का बलिया इनके? अरे अब का बताई, झटका करत ही हमरे कहे में थोड़ो हैं। अच्छा। ए बे। हरी गए, हरी गए, दौड़ के, दौड़ के, दौड़, भिंडिया खा ले। हाँ भैया। हाँ? एके साथे बियाह उआह करवइया है का? भैया, बियाह न करब, अदब, अदब से राखी थी, देखत है, ओढ़नी, ओढ़नी ओढ़ाए रही हरदम। अरे, ई कौन अदब है, जे देखे कहे मेहरारू की तरह सजाए हैं? अरे, तो का भा, कौनो मेहरारू से कमी है? अच्छा। तो? दूध, दूध देत है? हाँ, दूध देत है, दूध पीत है। अच्छा। मतलब पूरा जमाए है एकदम। खूब, खूब। कै साल के होइ गए? अरे भैया, ई तीसरा दाँत की बच्चा दे। अच्छा, मतलब 1.5 साल के? हाँ। 1.5-2 साल के होइ गया है? हाँ। यार, तोरे इतना मया तो हम केहू के नहीं देखेन भा बकरी का। भैया, मया तबे ते हमरे लगा हैं। हाँ, तो बतिया सही कहा था। हाँ? एकदम दुपट्टा उपट्टा सब पहनाए है पूरा। हाँ। या, या, या। हाँ। हाँ। मतलब मयात है काफी तू। खूब, खूब। एके बच्चो बड़ा बड़ा होइ गया है। हाँ भैया, फिर से जौन है, हाँ, बच्चो बड़ा होइ गए फिर से, फिर बच्चा दे 2-3 महीना में। अच्छा। हाँ। पूरा एकदम देखभाल करे है। पूरा भैया, जब यही है, ये है, कहूँ कुछ दुकान उकान सब बंद, कंपनी फैक्ट्री सब बंद है, तब नहीं सबका बाजा रही थे। मतलब तोरे पास कै बकरी है? अरे हमरे पास क्या है, 14-15 बकरी। अच्छा। हाँ। दिन भर इन्हीं के पीछे बाजा रहा था? हाँ, दुकान यहाँ छोट मोट वही माता। और सबका यही तरह मया था कि खाली यही था? नहीं, सबका भैया, एका कुछ ज्यादा मया आई था। अच्छा, कुछ ज्यादा मया था? हाँ, कुछ ज्यादा देखा था, केहू बताए दे कि ये बकरी हुए। एकदम दुल्हन बनाए दे यार। हाँ, यह करा बात। मनई तो बहुत देखे, लेकिन तोहरे तरह नहीं देखे। हाँ। देखा? मनई बहुत देखे भाई, हाँ। लेकिन तोहरे तरह जानवर का प्यार करे वाला पहली बार देखा था भैया। और का, जानवर का प्यार करबो, तोहका प्यार करे भैया। ये बात तो सुने ही, लेकिन देखा था ही आज। सुना ना, देखा या। हाँ, हाँ। हाँ? जा चरी आवा। तोरन लगा सोवत ओवत है, बैठत है? हाँ भैया, हमरे तख्ता बैठी रहत है। टट्टी पेशाब करवइया रहत तो नीचे उतर के जात कै आवत, फिर आके बैठत है। अरे, फिर मलकिन होइहैं तो गुस्सात न होइहैं मलकिन? ना। ये ना है, बकरी छकड़ी के लेटाए रहत है, हम कहाँ जाई? ना, कुछ ना है। अच्छा। हाँ, मलकिन के टाइम पे मलकिन, इनके टाइम पे ये। अरे, हरदम मलकिन है, यही सब जान ला, मलकिन हुए ये। लड़को होइहैं तोरे? हाँ भैया, पाँच। तो लड़के नहीं कहते हैं, पापा जौन है, का बहुत यार, लड़को जौन है, कुछ बोलते उलते नहीं है, लेके लेटा था, खिलावा था तू। ना। हैं। कुछ ना कहते। लड़को मयात है ऐसे ना? हाँ, ऐसे मयात है, ऐसे हम मयाई थे यार। हाँ। भागा ना मैं। अच्छा, ये बच्चों वही क्या, क्या? हाँ। या है। ना, हाँ, एक ठे ये है। हाँ। तो हुआँ तू इसी चरत है। बहुत प्यारा बच्चा है, माशाअल्लाह। हाँ।